करी बहिनी हरे? हमार लड़के इतना रोवत बाटे कि कामो काम बूत नाहीं करे, उज्जन सबवे परा बाटे। ससुर अम्मा पता नहीं कहाँ गए बाटी, नहीं ले लेते तो हम अपन काम बूत मजे मजे कर लेते, लेकिन ससुर अम्मा नहीं बाटी, पता नहीं कहाँ गए बाटी। ए रे हमार लल्ला, ए रे हमार लल्ला, आती होइहैं सासू अम्मा जहाँ गई होइहैं, सोचत है अउती ले लेते तो मजे मजे खाना पीना बनाए लेते, उसे गोबर गीदर सब परा बाटे भैंसी के तेरे। का करी बहिनी, लड़के हमार रहते नाहीं बाटे, कौनो काम नाहीं करे बाटे। अब भाई जहाँ से नंद रानी अइहैं, पढ़ लिख के, कहिहैं लेके लड़किया बैठी बाटू, खाना पीना नाहीं बनाए पाऊ हूँ। का करी बहिनी, बूढ़ा से तो नाहीं डर लागत हमरे, हमार बूढ़ा बहुत सीधी है, नाहीं बोलती, लेकिन नंदिया हमार बहुत हरामी नहीं बाटे। अरे बहिनी, अरे, हमारे झिंकू के पप्पा हमका महतारी पूत का नाहीं आतन। जब देखा तब ससुरारी, ससुरारी, पता नहीं का ससुरारी उनका मिलत रहत है। अरे बहिनी, अरे, हमार बूढ़ा ऐसन है कि हमका सबका माया थी, न हमारे झिंकू के पप्पा हमका सबका माया, न हमारा नंदिये। हमारा नंदिये तो बहुत डाइन बाटे। इनको बैठे उठे देख लेते, तुरंते जर बबूला हो जात है। मोटका भौजी, ए मोटका भौजिया, कब से तोका हेरत बाटे हम। हियाँ लगे तितनी बैठी बाटू आपे। बतावा, सुबेरे से दोपहर होई गवा, अबे खाना नाहीं बना बा कि खाना बना होए। बतावा, स्कूल से हम आए ही, इतना जोर भूख लगी है हमरे, का खाई अब मोटका? अरे नंदरानी, का करी, हमारे लड़किया रोवत है बहुत, रहते नाहीं बाटे, ई खातिर खाना वाना नाहीं बनाई बाटे। अरे मोटका, हम जानी तो तोका, खाली लड़के का बहाना बाटे लइके बैठे का, और रोवत गावत नाहीं बाटे, तोका काम बूत करे के दिन का है भाई, बना के धर दिया, एक हइया खा लिया वो मोटका। अरे नंदरानी, हम झूठ नाहीं बोलते, सही सही हमारी लड़के बहुत रोवत बाटे, हम कुछ नाहीं कर पाए, नहीं का हम करी तो न का, का हम लेके ले बैठी रही। अरे नंदरानी, हमारी लड़के रोवत बाटे, एक दिन तू ही बनाई लिया खाना तो का हो जाए। अरे मोटकऊ, तोहार हिम्मत कैसे भई हमका खाना बनवे के अढ़वे का? खाना नहीं दाना बनवे, चाहे खा जा चाहे जिन खा, हमका खाए के तो हम अपना अकेले बनाए के खाए लेबे, और केहू हम खाना वाना बनाए के खवाओगे ना। आवे दिया अम्मा, तो आज हम बताई थे कि इनका मोटका के बहुत दुख बड़ी चढ़ाए बाटू। वो टिहनी ले सुबेरे से बैठी बाटी, कौनो काम बूत करे नहीं बाटी, कौनो काम बूत करे हो, न खाने पीने बनाए, खाने पीने बना हो। ले वो टिहनी बैठी है सुबेरे से। महतारी बिटिया मारे एकदम जिया में पहाड़ कइ देहे बाटी। न ढंग से खाना पीना मिलत बाटे, न कुछु नहीं। जब देखा तब ओरे टी टी करत बाटी, और ओका ले बैठी बाटी मोटकऊ। अभी लगते उठ के चल के खाना पीना बनवा, हमरे भूख बहुत जोर लागी बाटे। अरे नंदरानी, लिया लड़किया हमारे रखो, हम जात ही बनवे। अरे मोटका भौजी, हम लड़किया वड़किया लखा वखा बना, पहुड़ाए दिया वही खटिया पा, आ चल के खाना बनवा। आ नाही अगर हमका आधा घंटा में ना खाना मिला ना, तो तहार मोटका बात खैर नाई गया। ए भगवान, अब हम का करी? हमार ननद इतना डाइनी बाटे, कुछ कहे के नाई। एके कहन ना करब ना, तो मारे हमार महतारी बिटिया एकदम जिए पे पहाड़ कइ दे। अरे मोटका भौजी, सुनात ना एक दाई कहे तो का? चल के खाना बनवा जल्दी से, भूख लागी है हमरे। अरे नंदरानी, जात ही बनवे। मोटकऊ, खाना बनवे के दिन कहा, वही टिहनी ले बैठी रही है जब देखा तब। बना के दे दिए तो खाई लेंगे कढ़ैया। आज नहीं तो खाना बनवाओ, चाहे लड़किया रोवे, चाहे पड़िया रोवे। और बतावा बनवारी के माई, बहुत दिन बाद हमरे घरे आऊ तो। का करी चटकीला बहिनी, घरे छुट्टी नहीं मिलते कि कतौ चली जाई घूम टहरी आई। अरे बनवारी के माई, कौन टहल करत जा तू जौन तोका छुट्टी नहीं मिलते? का करी चटकीला बहिनी, हमरे मोटका पतोहियो के बिटिया एक ही भई बाटे। अब ओका देखभाल के करे, हम देखभाल न करी तो काम बूत कैसे न होए। अब हम लेहे रही तो हमरे मोटका पतोहियो खाना पीना गोबर ओबर दुआर मोहार अपन कइ लिए थी। अब आज नाई बाटे चली आई यही तोहरे के मुँह, पता नहीं खाना पीना बनाई मोटका पतोहियो हमरे कि नाही। सासू अम्मा, ए सासू अम्मा, लाई चाहिए भैया। हाँ दखिना पतोहियो, दुई कप चाय बनाई के ले आवा। ठीक है सासू अम्मा, बनाई के ले आवत बाटे। अरे चटकीला बहिनी, तोहरो पतोहिया के 5-6 साल आवत जात होई गवा, अबे कौनो लड़किया बच्चा नाई भइन तोहरे पतोहिया के? का करी बनवारी के माई, जब से बियाह कई के लाए अपने दखिना पतोहिया का, बहुत सुई दवाई कराए, दिखाए सुनाए, एक्को लड़किया नाई भइन अबे। हमका तो लागत बा बिना नाती पूता के मुँहे देखे हम मर जाबे। अरे चटकीला बहिनी, उदास जिन हुआ, भगवान खिया देर यहाँ अंधेरी नाई बाटे, तोहरे किस्मत में होई तो नाता पूता जरूर खेलाबू तू। अरे बनवारी के माई, कहाँ है भगवान की तोहार, कहाँ सच होई जाए। अरे चटकीला बहिनी, तोहरे पतोहिया कतौ ऊपर के हवा आवत नाई लाग बाटे, ई खातिर तो नाई होत बाटे। लइ जाके कतौ हवा बतास दिखाई लिए तू। कहा थी कि एक महाराज निकरा बाटेन, बहुत बढ़िया झारा फूका थी, जेकरे लड़किया नाई होत है, ओकरे हो जात बाटेन झारा फुकाए से। हाँ बनवारी के माई, सही तो कहत ही बाटू, हवो बतास झरवाए के फुकाए के देख लेई, कई जान भगवान हमार सुनिन ले। सही कहती बाटू बनवारी के माई, भियाना हम अपने दखिना पतोहियो को लइके जाई तो महाराज हियाँ झराए फुकाए के लाई आई थे। सासू अम्मा, ए सासू अम्मा, लिया पी लिया चाहिए बनाए के लाई यही। लावा दखिना पतोहियो, द्या पी लेई। हाँ ना लिया सासू अम्मा। अरे दखिना पतोहिया, जा तुहीं बासिन मुँहे होबू, चाय वाय ना पिए होबू, जा पिया। ठीक है सासू अम्मा, हम जात बाटे फिर। चूड़ी लैला, बिंदिया लैला, गजरा हाई फाइव, हो सड़िया करिया के लाई, होय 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 होय, करिया सड़िया के लाई। अरे चटकीला बहिनी, हमरे मोटका पतोहिया उखान तोहर पतोहिया बहुत सीधी बाटे। हाँ बनवारी क माई, चाहे जितना बोला हमरे दखिनहा पतोहिया बोलती नाही। हाँ चटकीला बहिनी, ई तरह हमरे मोटका पतोहिया बाटे, हमरे बिटिया चाहे जितना बोलिया हमरे मोटका पतोहिया का, हमरे मोटका पतोहिया बोलती नाही। अच्छा हे बनवारी क माई, पी लिया चहिया, नहीं ठंडी होइ जाए। हाँ चटकीला बहिनी, पी लेत बाटे। हे चटकीला बहिनी, बहुत देर होइ गए हमका आए, अब हम चलत बाटे घरे, नहीं हमार नतिनिया बहुत रोवत होए, हमरे मोटका पतोहिया कैसे ले ले खाना पीना बनाइहैं बहिनी। ठीक है बनवारी क माई, चला नहीं तोहर नातिन रोवत होए। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले। बताओ बहिनी हरे, हमरे बिटिया के कौन कसूर बा? हमार नंद रानी इतना देख के हमरे बिटिया के जरत जात ही। बताओ बहिनी हरे, ई तरह तोहरे सबके नंद तोहरे सबके साथ ऐसे करत ही, इस तरह नंद भगवान साथ दुश्मने को न दे, जैसे हमार नंद बाटी। बताओ बहिनी हरे, एक दिन हमार बिटिया रो दिया तो का हमार नंद रानी खाना पीना नहीं कर सकती? लेकिन नहीं, खाना पीना के डाले जाए के दिन कहा, खाली बना बनावन उनका वही खटिया पर लग जाए के दे, वही पर खाए पी लेंगे, लेकिन कौनो काम नहीं छू दी, कौनो काम छू ले। अरे बहिनी हरे, हमार सासू अम्मा इतना हमका मया थी, कुछ कहा के ना, लेकिन हमार नंद देख के हमका बहुत परेशान करत है, और केहू से हमसे ना दिक्कत बा, लेकिन ये नंद हमार हमका इतना परेशान करत है, कुछ कहा के ना बहिनी। का करी बहिनी, एक ठे लड़के का मुँह देखे का होता है, नहीं ये घर से हम बहुत उबियाए गए, ये मन का जहर मार खाए के मर जाए, छुट्टी मिल जाए। ये सोचे थे कि हमका कुछ हो जाए तो हमारे एक नान की बिटिया बिना महतारी का हो जाए, कैसे पाले ओका। का करी बहिनी, हमार किस्मत ये खराब ही बाटे, तो दूसरे का दोख देहे कौन फायदा। गोबर ओबर बटोर के भर दीन बाटे, जल्दी जल्दी बाहर बटोर ली, जाई खाना बनाई, नहीं बहिनी नंद रानी हमरे उह बरे चिल्लाए लगी जबे खाना ही नहीं बना बा। हमार सासू अम्मा पता नहीं कहाँ गए बाटे, अब अनहु नहीं लौटी, जाई बनाए ले जल्दी से, नहीं अनहु जहाँ गए हैं भुखाने आई हैं। देखी हमरे मोटका पतोहिया का करती बाटे। अरे मोरे दादा हो, हमार नातिन रोवत ऐसन परी बाटे, मोटका पतोहिया पता नहीं कहाँ बाटे। बतावा बहिनी हरे, एक ठी हमरे नोहरे का नातिन, ओहू का छोड़ के पता नहीं कहाँ मोटका दुलहिन हमरे बाटे। मोटका दुलहिन, ए मोटका दुलहिन। बतावा बहिनी हरे, चटकिलिया के पतोहू के लड़किया नाय होती बाटन, लड़किया बारे चटकीला तरसती बाटे खिलावे बारे, आ हमरे भगवान एक नातिन देहे बाटन, तो वो हमरे मोटका पतोहिया छोड़ छोड़ कामे में जुटी बाटे। रोवा जिन हमारा नातिन, रोवा जिन, बोलावत ही तोहरे अम्मा का। मोटका पतोहिया, ए मोटका पतोहिया, कब से तोका गोहरावत है, सुनात नाय बाटे? हाँ? सासू अम्मा, काहे बोलावत यहाँ? अरे मोटका पतोहिया, तोका नहीं जनात बाटे कि गदेला रोवत बाटे? तोका कह दा कहीं गदेला रोवावा जिन करा, काम बूत परा रह दिया। आज तो कर तू का करे, काम करे लागू तू। अब बतावा, एक ठी हमरे नोहरे का नातिन, अहू का तू बहाय बहाय काम करती बाटू। अरे सासू अम्मा, हम का बताई, हम ननकई के लिए बैठी रहे हैं, रोवती रही है। नंद रानी पढ़ के आई ही, खाना पीना हेरत रही, नहीं बना रहा, तो मारा हमका, हमरे बिटिया का बिगड़ा दी रही। तो ई खातिर हम गुस्सा के मारा पहुड़ाई के काम बूत करे लागे, गोबर ओबर भर के रखे ही, झाड़ू वाड़ू लगाए, खाना बनवत रहे अंदरवा। और जानू सासू अम्मा, तू ना रहू हो, तो हम कहे का कहते, रोवत यहाँ ले बैठी रही, तो कहा यहाँ तोहर माई बिटिया के रोज के नाटक होई गया बाटे, लड़के के बहाना काम ना करे कोई, ई खातिर ले बैठी रहा तू। अच्छा हे मोटका पतोहिया, रोवा जिन। अच्छा मोटका पतोहिया, कहाँ बाई गुठली भतार काटी? अरे सासू अम्मा, वही बहरवा हुई है, अपने सखियारे से बतवात रही फोने में। गुठली, ए गुठली, करे गुठली भतार काटी, हियाँ आ। तनिक का हम डोली गए, एक गुठलो भतार काटा, ज्यादा अपने मन का भई बाटी। रुका दिन का हम बताई थे आज भतार काटो का। हेलो, हाँ सखी, रखा थे कहते भाई, तोसी बाद में बतला दे फोन करके। का अम्मा, काहे बरे बहुत चिल्लाती बाटू? करे गुठली भतार काटी, एक दिन ते नाई खाना पीना बनाए सकते? का हमार मोटकी पतोहिया बनाए तबे तू चबबू? तू नाई बनाए के चाप सकतू अपने हाथे? अरे अम्मा, बहुत दिन के मोटका को आई बोला तू, काहे बरे बनाई, ना बनाऊ भाई, बनाई खावा मैं, उनके घर छोड़ दो। अरे गुठलो भतार काटो, अपने मोटका पतोहिया को ना बोलो तो का तोहरे ओराई बोलो? का तू ससुरे से एगो हमका बना के खवावे? हमार मोटकी पतोहिया बना के खवाए जिंदगी भर। एक ठी हमरे नोहरे का नातिन, अब वो रोवत परी बाटे। का वो खाना बना दिया तो तू लड़के नहीं लग सकतू? अरे सासू अम्मा, रह दिया नंद रानी के बोले के। जब भी यहाँ तब भी बोलत यहाँ, जब ना रही है तब के बोले। देखो गुठलो भतार काटो, कैसे हमार मोटकी पतोहिया, तो इतना गतौ करती है हमार मोटकी पतोहिया, तोहरे नोराई बोलती बाटे। अरे अम्मा, ई मोटका, मोटका चाहे जितना हमका मया, लेकिन हम इनके कब्बो ना मया बाई। तू गुठलो भतार काटो, ऐसे ना सुधरबो। तहार अब की हम लड़किया वड़किया देख के बियाह कई खदेरब तोका घरे से। अरे अम्मा, अबे हम बियाह हुआ ना करब, अबे हम पढ़त बाटे, पढ़ लेब तो करब बियाह हुआ। बियाह हुआ के चक्कर छोड़ दिया तू हमार। कैसे ना करबू बियाह भतार काटो गुठलो? तहार जबरदस्ती बियाह करबै हम। अब तोका पढ़े लिखे के जरूरत नाई बाटे, जेकरे अपने भौजाई से तमीज से बात करे के सहूर नाई बाटे, ओका पढ़े लिखे के जरूरत नाई बाटे। अरे सासू अम्मा, रहे दिया, नंदरानी का पढ़ लिख ले दिया, तो बियाह शादी तो होता ही रहे। अरे मोटको, हमका हमदर्दी जिन देखावा, तोहरे न जाति सब होत बाटे, तोहरे न जाति जबरदस्ती अम्मा हमार बियाह करत ही बाटी, नहीं हमार बियाह करती ना। अरे गुठलो भतार काटो रंडो, अब एको शब्द अगर मोटका पतोहियो के खिलाफ बोलू ना, तो तोहार पकड़ के जबान हींच लेबे का जान लिहू। अम्मा, ए अम्मा, बहरवा निकरबू? अरे बेटी, बनवारी हमरे काहे बहुत मया है, अम्मा अम्मा करत बाटे ना। हाँ? अरे बनवारी बेटवा, तू तो ससुरारी के रहा हा, कहाँ से माला वाला पहिरे बाटे? आई सढ़ुआइनी तोहर तोरे साथ का करे आई है अपने घरा? अरे अम्मा, देखत यहाँ हम दू जने माला वाला पहिरे ही, तो समझिन गए होबू कि का कहती हम दू जने का कई के आवत बाटे। अरे माई हो, अरे मोरे दादा हो, अरे बनवारी बेटवा, तू अपने सढ़ुआइनिया के साथ बियाह कई के आवत बाटे? हमार मोटकी पतोहिया कहाँ जाए इनके साथ जब बियाह कई लेहा तो? अरे अम्मा, हम तोका कहत रहे कि हम मोट मेहरारू से बियाह ना करब, ना करब, लेकिन हमार जबरदस्ती मोटका के साथ बियाह करू हूँ। तो ई खातिर हमका सढ़ुआइन हमार पसंद रही, पातर पातर रही, हमका नीक लागत रही ही, और इनहू हमसे प्यार करत ही, हमहू करी थे, ई खातिर हम इनसे बियाह कइली। अब हमार रास्ता छोड़ा, हम जाते घर के अंदर। ओए बल्ले बल्ले, ओए बल्ले बल्ले। अरे बनवारी भैया, भौजी बहुत सुंदर बाटिन, बहुत नीक लागत हियाँ। हाँ गुठला बहिनी, तोहार भौजी बहुत सुंदर बाटी, तबे तो हम इनके साथ बियाह करे हैं। अरे करम जलो, तोरे तिनको लाज नाई लाग अपने बहिनी के घर बर्बाद करई ना? आ तोका तोरे जीजा मिला रहन बियाह करे का, और केहू नाई मिला? अरे बतावा, हमार मोटकी पतोहिया इनका सग बहिनी की नहीं मानत जानत रही ही। अरे बतावा, अपने बहिनी का मूड़ काट ली ही, तिनको शर्म नहीं लाग इनके। पापा आइगेन, पापा आइगेन। अरे अम्मा, अब आगे से हट जा, हमका घरे में जाए दिया। सारा मारू मूड खराब करके धई दी हूँ। सासू अम्मा के कमाल बिगड़त यहाँ। जाई देखी तो बहरवा। हाँ? अरे झिंकी के पप्पा, ई का अनर्थ कई दिया तू? ई कितना बड़ा धोखा हमरे साथे करे तू। हमरे चाचा की बिटिया से तू बियाह कई के आवत बाटे। अरे झिंकी के पप्पा, हमरे बिटिया के बारे में एको बार ना सोचे कि तोरे बगैर हमार बिटिया हम कहाँ जाबे। अरे झिंकी के पप्पा, हम ना जानत रहे ससुरारी काहे बा तू भाग भाग जाता। अब हमका जान पड़ा कि यही खातिर तू हमका छोड़ छोड़ माई बिटिया का भाग भाग ससुरारी जात रहा कि ललका बहिनी से मिल पावा। मोटका ना, बहुत अम्मा से हमका बिगड़वावत रही हूँ। भले भैया दूसर बियाह कर लेहन, बहुत बढ़िया करन। मम्मी, हे मम्मी, पापा बहुत गंदा बाटेन। अरे बनवारी बेटवा, तोहरे तिनको शरम नहीं लाग बियाह कई के आया है? बतावा, एक मेहरारू रहते हुए, एक बिटिया रहते हुए तू दूसरा बियाह कई के आए बाटे। अरे अम्मा, हम ना जानी इनका महतारी बिटिया हुआ, हमरे रास्ता से हटा, हमका जाए दिया घरे में, हमरे लागी थकाई मौजाते आराम करे। हे सासू अम्मा, जा दिया झिंकी के पापा का, कुछ जिन बोले, जो करत बाटे, करे दिया इनका। अरे सासू अम्मा, हमारे नसीब में नहीं सुख भरा है, तो नहीं सही, जा दिया झिंकी के पापा का, कुछ जिन बोले। रहा बूढ़ा तू है, एक दाई हम घरे में हेले जाई, तो तोहार बतलावे। अरे मोटका पतोहियो, तोहरे कहे ज्यादा देत बाटे, लेकिन आपन बनवाई खाए, तोका बनाए खाए जरूरत नहीं बाटे। जानो मोटका दुल्हन, अपना तीन चार जने के खाना बनाओ, इनका दुइ परानी के खाना बनाओ जरूरत नहीं बाटे, ये दुइ परानी अपन बनवाई खाए। ठीक है सासू अम्मा। अरे अम्मा, हाँ रोक दिया, हमार सब कहीं से खाना वाना जिन बनाई है, हमारे मालकिन यहाँ बनाई खाई ली हैं। मालकिन हमरे बस सौती नहीं है, इनके आँखें ही नहीं खुली। उठाई इनके दी, हमका देर होत बा काम में जाए के, खाना वाना बनवा जल्दी से। मालकिन, ए मालकिन, उठबू, उठबू, हमका देर होत बाटे, जल्दी खाना वाना बनवा, हम जाई कामे। परेशान करत है। अरे मालकिन, हम बनवारी यही जगह बताई तो का। उठबू, खाना वाना बनाबू, हमका कामे जाए के बाटे। हाँ, मालकिन, मालकिन करे बाटे, कितना खाली मालकिन कमायन बाटे। तनी के सोवत रहे, सोवे ना मिलता तोरे सबके मारा। हाँ, मालकिन, ये कैसन बोलती बाटू? हम तो तोका जगौते रहे, हमके खाना वाना बनाई दिया, जाई कामे हम। का कहा? खाना? खाना नहीं, दाना बनाबो हम। तोका का लागत बाटे? हम ये खाना बनाए आई, तो खाना बनाए खाए आई, सबको नौकरी करे। अरे मालकिन, तू तो हमसे बहुत प्यार करती रहू, कहू हम सब काम करबे, खाना पीना सब बना के तोका खवाउबे। अभी कैसे बोलती बाटू तू उल्टा हमका? तोका का लागत बाटे बनवारी? हम तोका अनपढ़ गंवार लागत बाटे, मोटका की नहीं? तोका खाना बना के खवाउबे? हम खाना वाना बना के खवाउबे ना? जा नहीं मोटका के लगे नहीं कह के बना खाएंगे तोका। हाँ? अरे माई हो, अरे मोरी दादा हो। तोका का लागत बा? ललका तोसे प्यार करिहे? बाटू? अरे ए जुल्फा भतार काटो, हमहू ई खड़ी होके सुनत बाटे तोहार बकतही। अरे तो बूढ़ा सुनत या सुनती नहीं, का तोका हम डेरात बाटे का? देखे बनवारी, देख ले, हाँ? बिही मेहरारू में और मेहरारू में कैसे फर्क होत है? अब बतावा, हमरे मोटका पतोहिया के चाहे जितना बोल दिया, एक्को आखर बोलत ही नहीं, आ इनका तनिक बोल देता है, कैसे टपर टपर जबान चलावती बाटी। आ रोकत रहे का घरे के अंदर लेके जिने आवा, जिने आवा, लेकिन अपने मन का करे है, तोका तो पातर पातर मेहरारू चाहत रहन ना, ले लिया पातर पातर मेहरारू चाटा। अरे अम्मा, तू सही कहत बाटे, वो मनई के मोटापा ना देखा जाता है, मनई के गुण सहूर देखा जाता है कि एकरे कौन गुण सहूर बाटे। अरे अम्मा, अब हम का करी, अब तो हम इनके साथ बियाह कइ लीन बाटे। अरे बनवारी बेटवा, इस तरह बियाह करे बियाह नाहीं माना जाता है। जेकर चार मनई के आगे बियाह होता है, ओकर बियाह माना जाता है। हमरे मोटका पतोहिया को चार मनई के आगे बियाह के ले आए बाटे, आ इनका नाहीं ले आए बाटे चार मनई के आगे बियाह के। तो जैसे आए बाटे, वैसे कहिए अपन रास्ता पकड़ ले। अब दुइये दिन आए नहीं हो, अपन चिड़िया चरित्र दिखावे लागी, कौने ढंग का रंग के आई है। जब अपने मनसेधू को ना बना के खवाबू, तब के का बना के खवाबू तू? तोका आऊ तबे कहे कि तोका दू जने करके बना के खवाए पियाए ना, अपन बनवा खात जा। अरे बूढ़ा, तोका का लागल बाटे? इतना आसानी से इनके पीछे छोड़ देबे? बियाह कइके लाए, कौनो ऐसे ना लाए बाटे, इनके पीछे छोड़ देबे हम। अरे जुल्फा भतार काटो, कैसे न जाबू हमरे घरे से? तोका जबरदस्ती हम अपने घरे से बहियाऊ। अरे जुल्फा हो, अबे तो तोका हम कुछ बोलत ना बाटे ज्यादा, लेकिन हमका कुछ जरूरी काम बाटे, तोका भाई बाद में हम बतावत बाटे। अरे बनवारी बेटवा, तोसे कुछ कहा आ रहे हम, हम खड़ी होके सुने लागे, तोसे जी झगड़ा होती रही, तोहरे बिटिया के बहुत जोर बुखार चढ़ी बाटे, चलते नहीं चलते डॉक्टर के दिखाई देता भैया। अरे अम्मा, तू चिंता जिन करा, हम ही लगते डॉक्टर का फोन कइ देता बाटे, आई के ही लगते दवाई सुई कइ दी हैं। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हम बनवारी बोलत बाटे, कहत है डॉक्टर साहब हमरे घरे चला तो हमरे बिटिया के बहुत जोर बुखार चढ़ी बाटे। अरे ठीक है बनवारी, तुरंत आ रहा हूँ मैं। ठीक है डॉक्टर साहब, आवा जल्दी, रखत है फोनवा। अरे अम्मा, परेशान जिन हुआ, आवत हैं डॉक्टर साहब, चला आवा चली जा, कहाँ बा हमार बिटिया, चला देखी तो। अरे बनवारी बेटवा, मोटका दुलहिन वही दुआरा पहुड़ाए रही ही, आवा चला जाए, नहीं डॉक्टर साहब आ जइहैं। हाँ अम्मा, चला आवा चला। Mummy, mummy. हे भगवान, हमरे बिटिया के मुँह एकदम आग से जरत बाटे। सासू अम्मा के ढेर देरी होइ गई, अबे लौटबे ना आई भाई। हे गुठला बिट्टी, गुठला बिट्टी। ये मोटको, जात रहे टोक दी। का भा मोटका भौजी, काहे बोलावत ही बाटू? अरे गुठला बिट्टी, सासू अम्मा का देखू हो? अरे मोटका भौजी, हमका ना पता बा अम्मा कहाँ बाटी, कहाँ ना बाटी। मम्मी, मम्मी, हमका पापा ना मयाते हैं, पापा दूसर मम्मी लाया है। हाँ। रोवा जिन बिटिया, इस तरह ना कहा, पापा तोका बहुत मयाथी। देखे बनवारी बेटवा, तोहरे चिंता में नातिन हमार बीमार होइ गए, कितना बुखारी से एकदम तपत बाटे। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कइ दिया, अब इस गलती कबहू न करबै हम। अरे अम्मा, हम नाहीं जानत रहे, हम जेका लगे वही हमका कालो होइहैं। अरे सासू अम्मा, अबे तो ना आए डॉक्टर साहब। अरे मोटका दुलहिन, चिंता जिन करा, बनवारी बेटवा डॉक्टर का फोन कइ दिए हैं, डॉक्टर साहब अउते होइहैं। अरे माता जी, बनवारी के घर यही है? हाँ डॉक्टर साहब, इहे है बनवारी का घर। अरे माता जी, कौन बीमार है? पेशेंट को दिखाइए हमें। अरे डॉक्टर साहब, हमार बिटिया बीमार बा, ये जौन खटिया पड़ी बा, इहे बहुत जोर बीमार बाटे, बहुत जोर बुखार उखार चढ़ी बाटे। अरे बहन जी, रोइए मत, मैं देख रहा हूँ। अरे बहन जी, इसके तो बहुत जोर बुखार है, इसको टेंशन मत दिया करो, जितना हो सके इसे खुश रखो। अरे डॉक्टर साहब, का भा है हमरे नतनी का? अरे माता जी, टेंशन के वजह से आपकी नातिन बहुत तेज बीमार है, और ज़्यादा टेंशन दोगे आप लोग ना, तो इसकी जान भी जा सकती है। और जितना चाहिए इसको खुश रखने की कोशिश करिए। कुछ दवा मैं लिख दे रहा हूँ, जाके ले आके स्टोर से खवा दीजिए, आराम हो जाएगा। लेकिन ध्यान रखिए इसका, नहीं ज़्यादा टेंशन आप लोग देंगे ना, इसकी जान भी जा सकती है। ये लीजिए बहन जी पर्चा, दवा लिख दिया हूँ, ला के खवा देना। अब मैं चल रहा हूँ, बहुत देर हो रही है। ठीक है डॉक्टर साहब। अरे मोटका, तोहार महतारी बिटिया के क्या लिया था? तोहार बिटिया उटिया ना बीमार बाटे, सोचत या यही तरह करबे तो बनवारी इनका छोड़ के हमरे साथे रहे लगी हैं। अरे ललका बहनी, ई का कहती बाटू तू? अरे मोटका, हम सही कहत बाटे। हरामजादा, हमार बिटिया बीमार बाटे, देखत यह डॉक्टर सुई दवाई कइके जात बाटे, का कहत यह हमार बिटिया हमार मेहरारू नाटक करत ही बाटे। हरामजादा नहीं के, अब एक्को शब्द बोलू ना, तो पकड़ के जबान तोहार हींच लेबे, जान लिहू। तू का हमार जबान हींच लेबे? हमहू तोहार जबान धर के हींच लेबे। अरे भैया, ई का बोलत बाटे तू भौजी का? अरे गुठला बहिनी, ई तोहार भौजाई आटे? भौजाई नहीं, डाइन या डाइन। ई कैसे देखत या बोलत बा हमका, ई हमार जबान हींच लेई। हम ना जानत रहे जैसे डाइन बाटी ये, ना इनके साथे हम बियाह कबहू ना करित। हमार मोटकिन मेहरारू सही बाटे। हम तो ये सोच के इनके साथे बियाह करे कि एनहू हमार मोटको मेहरारू, दुनो जनी मिल के रहिए बहिन की नहीं। ये तो झगड़ा पुजारू भाई बाटी जब देखा तब। हे जी, तू हमरे ताई झगड़ा लड़ाई दुनो जने जिन करा। और चाहत है तू हमरे साथे जी रहा, तो जी रहा। हम अपन महतारी बिटिया रह लेबे तो उसे करा। अरे मोटको, अब दुनो जने झगड़ा लड़ाई के खुशी भऊ? अब कहा था, आपन मुँह बंद कइ लिहू। ना बंद करब, का करबा? हटा गुठला बहिनी, अगवा से हमरे, बताई इनका हम का करबै। तो कब्बे समझावत है, जिन बोला, जिन बोला, है ना, ले दूसरा लेना लाइन दिया। अरे मोरी माई हो, हई दादा, अँखिया हमार फोड़ डाई। अरे सासू अम्मा, छोड़ाई लिया। नहीं बोला और बोलबू तो का हम बोलवा दीत है। अरे बनवरिया, हई दादा, छोड़ दे, हमार बरवा बहुत पिरात बाटे। हे जी, छोड़ दिया ललका का, जिन मारा। अरे मलकिन, तोहरे कहे हम छोड़ देत बाटे, नहीं इनका आज हम छोड़ी था ना। अरे बनवारी बेटवा, मोटका दुल्हन सही कहत बाटे, छोड़ दिया, रह दिया। हमरा माफ कर दिया। अरे मोटका दीदी, अब ऐसा गलती हम कबो न करबै। अरे ललका बहिनी, रोवा जिन, हम तो तोका माफ कर देन, अपनी बहिनी की नाईं तोका मानत जानत रहे है, लेकिन तू हमरे मनसेधुए के साथ बियाह कर लिहू, तब हम तोका माफ कर देत बाटे। अरे ललका बहिनी, रोवा जिन, दुनो जनी ई घरे में रहे में बहिनी की नाईं मिल के रहे होए। अरे ललका पतोहियो, हमार मोटका पतोहियो तोका माफ कर दी, लेकिन ऐसे गलती करू, लेकिन ऐसे गलती अब कबो जिंदगी में जिन करू, केहू के मनसेधू के साथे बियाह कर लिहू। अरे सासू अम्मा, अब हम कबो ऐसे गलती न करबे, हमका माफ कर दिया। अरे ललका पतोहियो, हम तोका माफ कर दीन, अब रोवा जिन। अरे मोटका भौजी, गलती माफी तो नाई बाटे, लेकिन हमहू को हो सके तो माफ कर दिया, हमहू तोका महतारी बिटिया को बहुत देख के जरत रहे। अरे गुठला बिट्टी, हम तो तोरे बात के बुरा कबो नाई माने, हम तो तोका माफ कर दिए, हम काहे तोसे गुस्सा रहबे। सही मोटका भौजी, हमका माफ कर दू। ओए बल्ले बल्ले, ओए बल्ले बल्ले, हमरे दीदी भौजाई, दीदी भौजाई। हाँ नंदरानी, तोरे दीदी भौजाई। पापा, पापा। अरे हमार झिनकी, सही होइ गऊ। उठिया हमार बिटिया, हमारे लाडो।